जवन हउवे बियाह तू कइ लिहे भइया, और दुइ जनी वैसे ही आए रही हैं, तू काहे के बियाह ऐसन का तू कइ लिहे? गाँव देश का कहिहैं? चला घरे वाले से पूछ ले, तब जैसन होए वैसन लेके आया तू भइया। बतावे, तू ही बियाह शादी कइ लिहे। चला ठीक बाटे, लेके आवा तब। चला ठीक बाटे, बियाह शादी त कइ लिहे बाटे, मनई का कहिहीं, कहिहीं जौन है इनकर बेटउआ बियाह कइ लिहेस, इनकर बेटउआ बियाह कइ लिहेस, मनई देश के जुटे त हमें का कहे। बतावा। ओके चलब जौन हउवे दुइ जने से पूछी पाछी, दुनो पतोहन से राय बात ले लेई, बेटवा से और राय बात ले लेई, उनके बाप से राय बात ले लेई, जैसन होए वैसन कहिहैं वैसन काम करब हम। बेटवा, तू काहे कैसन का कइ लिहे, हम बियाह शादी नहीं करी तोहार। चला, तू तो मूड खराब कइ दिहे। अब चला जौन हउवे पूछी दुनो मिले पतोहुन से अपने, रखा फोन, मूड खराब कइ दिहे। अब दुनो से पूछ पाछ ले, जैसन कहिहीं, देखा का कहत, उन्होंने वही भड़क गई दुनो। उन्होंने वही थमा के 10 बात सुनइहीं, भड़किहीं, हमरे ऊपर कहिहीं दुनो। तू तो बियाह शादी के खाली होइ गए है, खलियाइ गए बाटे, अब हम भड़किहीं उन्हन। का करी, बियाह शादी कइले। का बा अम्मा? का बताई बहिनी? का बने बतावा? का बनाई के बताई? खाना ना कुछ बने बने, बस ऐसे रहत जाओ, कैसे मूड़े फान धरे हो? कौन दिक्कत आई है? बताई बहिनी। बतावा। ओ नाई आइन, कहू जनी कहाँ बाटिन? वो ना आवत है ना, गरे नली पानी पी आवत है। आ जाए ना हो तो बताई तो फिर देखी। कौन ऐसन बात हवे कि जब आदमी तब बताबू, नहीं ना बताबू। आवत, चला, आओ दे दीदी के। कैसने सभी यहीं बैठी हैं? कैसन अम्मा? बोलाइन तो बैठा दीदी, देखो का कहत है। का भा, बड़ा टेंशन में बा, कुछ बात होत बा का? ये भी बहनी। का भा? छोटका बियाह कइले से। छोटका बियाह कइले से? हाँ, के? छोटका बेटउआ हमार। तोहार दिमाग उमाग खराब बा का? वो बियाह कइले हन, कहाँ बियाह सही बहिनी। तब भाई हमारे देखे मूड़ पकड़ के बैठी रही। यही के नाते तोहई पहिले कहत रहे अम्मा हो, उमर समय लड़किया के बियाह करे लाए होइ गया हन, त बियाह शादी कइ द्या। तब तो कहू हमार बेटवा पढ़ाई करता, ला पढ़ाई करत जान नाक कटाई के देहन। अब का? तो बहिनी। उनसे कही तू बियाह कइ लिया, कइ लिया, वहीं लइके रहा, घरे लइके जिन आया। अरे हम आपन बहिनी। बेइज्जती ना कराई, वहीं लइके रहा वो। अरे बहिनी, आवत हैं लइके। छोटका, आवा हम सब चली नैहरे, यहीं लइके रहू आपन। बहिनी। जब कहत रहे अम्मा बियाह शादी के, तब तो कहू नाही बहिनी, उ बेटवा हमार बड़ा समझदार बा, उल्टा हमार मुँह पकड़े कौन कर, त पकड़त रहू हमार सब एक मुँह। तोहार से एक मुँह नाय पकड़त रहे, तोहार से बतावत रहे। बतावत रहू। अब का करबू, लइके आवत हन, कहाँ मुँह देखावे ले आए रहबू? अब का करी, ना ते तोहस बताइ देते, ना बताइ देते। अब हव पता नहीं कवन जात बिरादर बा, कवन जात बिरादर नाई, या कैसे तू घुसई देबू अपने घरे में? अब का करी बहिनी, यही नाते देवरान जेठान है, दुनो जनी सलाह बात कइ ले जा। का करी, हमरे खुदई ना समझ में आवत आटे। अब का समझ में जाए, जब हाथे से निसर गयन तब का समझ में आए? का करी बहिनी, अब तो हमार बेटउआ गलती कइए देहे बाटे। अब कौनो जात बिरादर होए लइके आए, उन्हें अपनावे के बटबे की बिटिया। अपनावा, अपनावा ठीक बा। अब राने पड़ोसे हल्ला चल्लाऊ जिन, ओइसे रान पड़ोस तोहे देख के खिसियात रहत हन, कि इनके घरे में जवन काम होत है, कुल मनमनियई होत है। अब जिन कहे जाऊ, आवत हन धीरे से, आपन घरे में रखा, राय बात करा, समझा, जात बिरादर होय त घरे में रखा, ना होय कुछ दिन के लिए बाहरे भेज दा। जहाँ एक आध दुई महीना बीता ना, सब शांत हो जाए, आपन लिए की। हे बहिनी, अब के जात बिरादर मानत ना है। हाँ, वो तो सही जात बिरादर ना, मैं बिना जाति बिरादर कुल बियाह शादी सब करत है। एक बम्मा किरोध हमें ये बतिया पाई है, जवन हम पहिले से कहत रहे कि बियाह शादी कर दे, कहू, "अरे अबई पढ़त लिखत हन, करइ लाए नाई हन। ला। लेकिन कइ लेहन बहिनी, कइ के आवत बाटेन है, और कब लाई हैं? अब हाँ, आ जइहैं। आज हमसे तैयारी करबू? आज हमसे फोन कइ कहेन, और हमसे फोन कइ पहले बताए होते ना, तब तो कुछ समझे होइत, डांटे अपने डूटे होई। गलती बा ना। लेकिन हमरे गलती किही बा। उहई बात रहा, तोहार गलती के, लड़की बेचारी कुछ गलती बा लड़की ना। कुछ गलती ना भाई, हाँ, लड़की आओ वो तो जैसे, दूसरे घरे के। उ तो जैसे तू भी है, वैसे वो लड़की के अपना के चला करे कुछ तैयारी कइ ले, चला हो छोटका। हाँ, चला दही वही ले आई। हाँ, और का? मुँह जुठारे के। का करे माँ, जब लड़के भाई गलती कइ देहे बाटे, तब दूसरे के कौन दोष बाटे? दूसरे के ना दोष बाटे, हम अपने लड़किया के दोष देबे। उ तो आन के घरे खऊ लड़की आवत आटे, जैसे वो दुइ जनी रही, खई करही, वैसे उहो आए खाए करे, वैसे उहो के अपना देबे, उहो अपन खाए करे पड़ी रहे। का करब? चली जवन हो सामान के तैयारी वैयारी कइ दे तो लेके आवत हैं। चली देखी का तैयार बा, का ना तैयार बा, चली कई धई दे तैयारी सर सामान। चला हे दीदी, चला हे, ले तो कहाँ बा? ए, अब सुपवा कहाँ धरा हो? ए, सुपवा, ए, हाँ, लाइने सुपवा है, ले ले। ए, खजरी के तोरे रहा। ए, अम्मा, यहाँ आवा। हाँ बहनी, का? कहो अम्मा, बुढ़ऊ तुम्हारे रहो है, खलरिया टूट गया है, बनवाए ना सकू, तो हाथ से कितना लड़ाई होत भगवान चला, जौन बात, जौन बा। हाँ? ई सुपवा इहे चल जाए ना? चल जाए, ये रच के टूटा रहा। हाँ, हला टूटा तो बा, चला ठीक बा, तो का करूँ? दूसरो पकड़ा, हला। अरे, ते संभाल के रखा। अरे, तो लेहे चला ना। ले, इही छुआ जा, शुभ हो दीदी ना, हम दौड़िए ले चली। समझ में आवत भाई, टूट जाई, हम ना जानते, अब हाँ जाई हजारे बाजार, वो सब पूछे, भैया, सूप का हो, चलनी का, जे न जनवइये रे, वो जान जाए। अरे, चलो, इहा हो गई, तुसबे हाँ सा हल्ला कइ दे, अरे, कइ के। हाँ? चला, ई नरमा आखिर सूप ना हो, ले ले, चला, ई नरमा आवा है ना। इहे मांगे सीखे आओ, तू चला आओ, अम्मा आवा। हाँ, चला। चला, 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 जाओ तनी। चला, हे लोढ़वा ना मिले बा। लोढ़ा ले ले, हे ले जे लोढ़वा, लोढ़वा। कुल ले चले। क्या जी, तुम तो हमको बोले थे कि हमारे घर का रोड बिल्कुल नहीं बनी हुई है। नहीं, ज्यादा ना खराब, बस थोड़ा ही, बस पहुंच। अरे, क्या ज्यादा नहीं खराब है? बस और थोड़ा। इससे ज्यादा भी क्या खराब हो सकता है? नहीं, नहीं, आराम, आराम, दे गिरे दो। मुझे पहले ही पता था, तुम्हारे ऊपर पहले ही शक हो रहा था कि हाँ, तुम मुझे ले जाके फंसाओगे। नहीं बाबू, ऐसा कुछ भी नहीं है। बाबू को काबू करे के बाद लेके चला आया हमें यहाँ। नहीं, नहीं, धीरे धीरे आराम से आवा, यार पानी भी आराम से। आए, कहाँ पानी ना आए, हमें पहले ही बताई दिया। हैं? हम गाँव में भले पली बड़ी यही, पर हमेशा हम शहरे में रही है। आराम, आराम से यार, पानी बा हल्का से। अब कितना दूर घर आ बा, एक गाड़ी ना बुक कर बा। धीरे, धीरे, इतना धीरे, धीरे आई। धीरे, धीरे। देखा, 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 आराम से पकड़े है। हम ही बहुत समझाए हमके भाई, वीडियो ना आराम, आराम से कहा थे, मतलब, ना पकड़े होई तब लग गिर गए। ना बाप बा जौन भाई कमाई देत रहा, उठाई ये बाहर ना। ना पकड़े होई तब लग गिर गए। खर्चा पानी चले, कहाँ चलाऊ, कम से कम वीडियो धारा चल। कितना दूर बा? बहुत तोहार बक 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 सुन ली है। अब थोड़ा बिहार खराब रहा, बिहार रास्ता सही निकले, सही बिहार। हाँ, सही तो जल्दी के नाते यहाँ आ गिरे। अरे, हमारा हाथ पकड़ ले। यहाँ भागा भाग, कुकुर फुकुर दौड़ाई ले, नहीं मेरा। अब कितने दूर बा? बस अब यार, तोहार बहुत हम सुन लिया यार। देखा रोड कितना बढ़िया बा। का देश चलन, मार भाई एक झापड़ वहाँ सही हो जा, आराम आराम से आवे। वह तू अपने घरे आके रंग बदल दिया है। हाँ, वह तोहार बम्बई में बहुत सुने हम। का सुना है? बहुत सुने यार। हम कुछ बोले नहीं। इंग्लिश बतियावत रहो जवन ना। अब आ गयो गाँव में, सही हो जाए अब खुदे। हाँ, संगा संगा लिया, ए, चला, एक तो न, तोरे देखा रोड, देखा रोड, पूरा दुआरे ले एकदम बिछा बा। आ, नन्ना बिछवाए हैं ना? प्रधान हमरे यहाँ बढ़िया बान बिछवाए। इतना दूर घर आ, जबरदस्ती अब बस, अब पहुँच जात। घरे में का इनके जबरदस्ती चलो, जल्दी, जल्दी चलो। लगे सोवे चाहे, तो ओकरे बाद तुरंत ये फोन लगाई दी। अब वही समझ के बात तो ना आए। चला जाए, चलो, जल्दी, जल्दी। ढेर 5 दिन कर, अब मुँह तनी तोप ले, अब ससुरे आए गए। तोपे तैयार कैसे और तो पूरा, तो पूरा है, तो पूरा, तो बुद्धि ना आवे। ई बम्बई थोड़ा हो, गाँव हो। कुछ हो जाए, मार मुँह ढाके ले, तोहार, तू अपन ढाक के चला। दिमाग ना आवे, जैसे कितनी दूर घाना हो, बतावा यार। माई रे! आई गई का? हाँ। ए माई! से अम्मा, गाँव देश में को कुछ कहे ना, तू सीधा एक का जवाब दुहू बहिनी, आजकल सबके बेटवा बिटिया अइसन करत हैं। तो बहिनी, सही बात। अरे अम्मा, हो आइ गए, छोटकऊ आइ गए अम्मा। का बहिनी, आइ गए? अरे हो आइ गए। अरे बुला, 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 बुला ना तो। बुलावा, छोटकी बुलावा। ए छोटकी। हाँ, हाँ, का भा अम्मा? आ गएन। आ गए? ए हाँ। अम्मा, दुल्हनिया बहुत नीक बा। हाँ? लइ ला, ऊ परछन ओरछन कर। हाँ, लिया, लिया, लिया रे। ले जा, ले जा, ले जा। लोटवा, ओ, लोटवा ले जा। हाँ, ले जा, ले जा। हे अम्मा, हाँ। देखन दुल्हनिया बड़ी गजब लागत है। हाँ, हाँ, तबे बात ज्यादा लंबी उम्बी ना है, लेकिन ठीक है बा। हाँ। बच्चे के हिसाब के बा, अच्छी बा। हाँ। ए बहिनी, दोस्तवा हमार बेटा ये देखे पसंद है कइले है इसे। अरे, पसंद कइले जाए है। जा दहेज, बिना दहेज के बियाह भवा, लेकिन फिर भी एकदम परफेक्ट बा। हाँ, लगा जाए। लगा जाए। जल्दी आवा। आवे लेके। हे अम्मा, हाँ? ई मुसरा का करे इतना मोट के बनवालू, कैसे उठाबू? चला। ले तू चला। ए, हम पनिये ले आए। दुल्हनिया के ऊपर से नजरिया हटा लोढ़वा ले, अम्मा। लोढ़वा ले ले। लोढ़वा ले ले, चलावा। हाँ, ले ले। ए बूढ़ा, हमरे दहिया लोढ़ा सूप पता नहीं हेरे रहन कि ना, देखे हो इतना खोल के ना, तो हम ही लगे जवाब सवाल कइ देई। हे देखा। दुल्हनिया देखा पहिले। तोहरे दाई से कहे रहे। हमरे दाई करे रहू? हाँ। ना करे रहू तबो चले छोटकी दहिया, पहिले ओकर चेहरवा देखा। हाँ। झलकता चुनरिया में से। हाँ। अरे लेहे चला ना। लेहे चला। हाँ, लेहे चला। अरे आवे दे, तू नहीं का उहाँ जात हऊ। हाँ? आवे दे। आवे दे, हाँ, जाके। अरे आवे दे। आवे दे। हाँ? हाँ। अरे अम्मा। कानी बा का दीदी अखिए से? अरे माई, माई, नहीं। हमार गोड़ धइल, माई हो। निहुरा, निहुर न्याय जात। संस्कार त बा। खुश रह, खुश रह। हो धरा। गोड़ धर, गोड़ धर माई के। खुश रह बेटा, जुड़ रह। हे रे, का पता बुढ़िया नगद पतोह पाई के हमका सबके हमरे लगे खड़ा रहा। कहाँ लम्बे भागत है, बियाह करके आया है। पानी में बोल। नहीं। हाँ। ऐसे ला पहले। अच्छा, हम पकड़ गनवा गाई दे कौनो। हाँ? गाना गाओ अम्मा। चला परछा। परछिला दुल्हा धीरे धीरे, परछिला दुल्हा धीरे धीरे। सासू बढ़ैतिन तोहार वैसे लागी, सासू बढ़ैतिन तोहार पैया लागी। जल्दी से परछनिया, आय हो जल्दी लग तुहे कर परछनिया, जे गर्मी लागत है। परछिला दुल्हनी धीरे धीरे, परछिला दुल्हनी ओ धीरे धीरे। पकड़ ले, पकड़ ले, मुसरवा भाग गिर जाए अम्मा के मुड़वा पे। गरमाता। चल अंदर, माई जो ले आके। अरे परछनिया करवा ली, देखा। ये तो हमेशा लम्बा ही भागत रहत हन क्या? बोला था। गवा। चलवाई आवत है। सासू बढ़ैतिन तोहार पैया लगेंगी, सासू बढ़ैतिन तोहार पैया लगेंगी। सर, नहीं, जल्दी से कर परछनिया हो, हमें गर्मी लगतू है, जल्दी से करा परछनिया हो। हमें अरे मोरी माँ रे। ना पियास लाग, वहाँ अंदर हो, खुदे पी तू। का करी, मन ई परछन पानी रहा, तुम्हें वहाँ ना हम लोग ना बोले लाए रही। अरे मजा ना कर। परछिला सुपवा धीरे धीरे, परछिला सुपवा धीरे धीरे, परछिला सुलह धीरे धीरे, परछिला दुलही। अरे राम रे। चली आवा ए दुलहिन अब का लजानू, चली आवा ए दुलहिन अब का लजानू। तब तक कहूँ हम ससुर घर जाबई, तब तक कहूँ हम ससुर घर, कहूँ हम ससुर घर जाबई, तब तक कहूँ। रुकी रे, रच के मोहना देखी, लम्बो देखी, झलकत रहा, बहुत नीक लागत है। हाँ, देखा। हाँ, ठीक है, नगद बा। कर आई हो। हमार सखी बन। एकर ओठवा 1 किलो के लटकब हो। कैसे के देख लो दीदी हो क्या? हमरे तो चक्कर आई एकर देख के। अरे। का हो हम जेठानी घर जाबई, तब तक कहूँ हम जेठानी। जेठानी घरे जाब, जेठानी घरे आ। ए छोटका, तोहरे नाचे उचे आवत है? हाँ, आवत है। हाँ? हाँ। तोहसे ना बहुतै गुस्सा रहे, हम जौन मनमानी बियाह कइ लिया, लेकिन इन्हें देख के ना कुल गुस्सा शांत होइ गया। अब तू चला। भाटा स्माइन नान के ना। अरे चुप रहता, भाटा बनावत है। अरे नगद बाटे। छोट मेहरारू ना। हाँ, भले ही बियाह के रहा, आवत के जाए कहे रहा, लेकिन नगद बा। जाए दो, घरे में गए, अच्छा। हाँ। अब सूरज के नाचा रख के देख जाए। अब, अब हर चलिए, हरे नाचे। नाचे दे। अम्मा, कौन गनवा गाय के नाची? हाँ? जौन बढ़िया तोहरे आवत होई, वही गाय के नाच दे। हमरे सैया जी के बोलाए दे, उनके सामने देख के गाना गाऊ। हाँ? हाँ, उन्हें देख के तब हमरे मुँह से गाना। ए, बोला लिया हो दुल्हन। आई आवा हो। हमरे देवरे देख के तब गाऊ। का भाई, भाई, हमें भगाए देऊ है। अरे भगाए दे रे, तब तोहे देख के गावे। ले आए। उधर बैठा कुर्सी। हाँ, कुर्सी बैठ। बताओ का कहा था? बैठे। अच्छा, बैठ, बैठ। और अगवा लेके आवा कुर्सी है। और आगे। अबे समझ नहीं है, आज बियाह बाकी होगा। बियाह भय, कोर्ट मैरिज भय, तब आवत है ना। अच्छा, तब लिखा पढ़ी के साथ है ना। मतलब तुम छोड़ो नहीं सकते। पाँच जने गवाह लागे। अब घरे में प्रवेश करत है, तब तक देखा? छपाटे वाला बात करत है। ई कौन बात से बोला जात है? बच्ची के लिखा पढ़ी करे है, तो हम सोची के जाने छोड़े। ऐसे ना कह जात है। छोटका इतना ना बात है। हाँ, ऐसे ना कह जात है। तोरे रस की बातें देखो, हाँ। फुलाए ले। सुधर जाएंगे। हाँ। अपने पति देव देखा, अब ना जाए। अम्मा गाई? हाँ बहिनी, गाय देखे सुनाई दे। कौन गनवा गाई? जौन तोहे अच्छा लागल हो गाय गाय दे। ट्रेंडिंग वाला गाना गाय दे। इंस्टाग्राम पे जौन चलता? हाँ, गाय दे। इंस्टाग्राम पे एक गाना है जो इनके ऊपर बहुत सूट करे अम्मा। गाय दे बहिनी, तो और अच्छा लागे। चलावा तू का इंस्टाग्राम? अब यही कुल बताई दे क्या, का चलाई का नहीं। तो वो लड़के पटावत है। दूसर गाना इन्हें ना मिला, खाली हमरे पर जौन सूट करे वही हाँ, गाना। हाँ, वही अच्छा, गाओ। वही गाओ। बहुत प्यार करत नहीं, जौन दिलवा ना हो तो ही कह दे। तो ठीक माई, सुन लो भाई। हाँ, बियाह करे हैं तो दिलवा ना। अच्छा, हमें गावे देबू कि नहीं? अरे गावे दे, बढ़िया गाना गई है। अम्मा हो। हाँ। दुल्हा देखे में छछूंदर दुल्हन सुंदर चाहिए, साला ऊपर से इनको फॉर्च्यूनर चाहिए, बाबू को ऊपर से फॉर्च्यूनर चाहिए। तो बस ना मिला। भाटा कहत रहना ला भटो तो सुना के घुमाई दी। फॉर्च्यूनर मिला ना, कहें बाबू फॉर्च्यूनर चाहिए। ऐसे ना कहा, अबे बियाहे का आई हो, नई नई हो। यही बिना तो लिखन पढ़न करवाए बियाह करे हैं। अच्छा, कोनो गलत गाय देहे का? नाही बाबू, आदमी कैसे बोले चाहे, चला जाए जा। चलो। माई का सोचे, फॉर्च्यूनर मिलबे न किया, फॉर्च्यूनर वाला गाना गाए दो। चल जा। फॉर्च्यूनर लाई मुँह करे रहा है, शैतानी से भगाई के लई आया है। हमरे ना भूख लाग बा। मजाक बहुत कइले। अच्छा, लिया चल। बतावा, बूढ़ा, बूढ़ा, पहले सुना, बूढ़ा बुद्धि अब सही होए, एकरे मुँहे पंखा पे टोकरिया देते हैं। वैसे तोहरे ओरी केहू रहा या ना रहा, हम रहा। अब पानी सानी पियावे। चलबा भीतरा? चला, मौसा की छुड़वा दे। गाना गा के हमार दिमाग खराब है, का चली?